नवा नवा? अउ का, केकरे ताईं देखा जात? अरे, अपने घरे देखे जात। अपने घरे लड़की देखे जात है? अउ का? अरे यार, गाँव समाज का। यह ईंटवा ना, उनके दे गटइया पे धई दे, निपुर जइहैं, आया तेरही खाए, उनका बियाह ना खाए हुआ, उनका तेरही खाए हुआ। अरे भाई, ऐसे ना करे, बाप। रोम रोम भाइयों। चलिए यार, एकर साफ सफाई हो जाए पूरा। देखा तहा खा कटवा पूरा है, सुबह का साफ है। ये जिंदगी में लिखा बा का लागत है। मेहरारू का अपन जौन है आराम से लरी है, उनका कौनो फिक्रे नहीं बा कौनो चीज करे के, न साफ सफाई कुछ करे के ध्यान ना कहा। का हो मंगरू? हाँ। का हाल है? सब बढ़िया है। तई के चला है, हमरे दुअरवा एक घंटा चला आवा, तई काम है। कुछ प्रोग्राम बा का? प्रोग्राम नहीं, नहीं। हाँ। तई लड़की देखे चले के है। लड़की देखे चले के है? हाँ। चला ठीक है। अरे का करी यार, अकेल रही थी और हाँ, घर में अच्छा ना लागत। हाँ, अच्छा नहीं लागत। हाँ, जल्दी आवा, तैयार हो। चला ठीक है, बहन आवत है। हाँ। अच्छा। क्या ढाई दे यार, चले यार, पानी देखी, भारी हाथ गोड़ धोई ले। अब आज देखी लड़की जाए के है, देखे तई मेंटेन रहबे, सही रहे। अरे यार, पनिया तो भरा बा, काहे लाइट कट गई है। धोई धाई ले बढ़िया फर्स्ट क्लास। और चली का कहत ही, आज लड़की देखे जाए के है कि नेवता हुआ है वही में। ई कहा नसीब अच्छी रही, आज बताए देहन एक घंटा पहले, नहीं तो भाई ड्यूटी पे चला जाए तो फिर आज मिलबो न करते। कसो, का बताई यार, ताला बंद है। ए झुर्रे। हाँ भैया। खाली ओली यहाँ? हाँ, हाँ, खाली ही काका। ताई के एक घंटा चला आए हमें दुआरे, चले के है एक ठो लड़की देखे। ठीक है, चलाओ। हाँ? ठीक, चलाओ। चला आवा। ठीक, ठीक, ठीक। का बताई यार, चली अब लड़के को कह दे, नहीं तो कही कि हमका बताए नहीं। कस बेटवा? हाँ बाबू। आई गए का? अरे आई गए काम पर से भी। ऊपर से आई गए? कहाँ जात बाटे? अरे जात ही तई के काम से गए रहे। तू लड़की देखे के है, चले के है। लड़की देखे का है? हाँ। ए बाबू, चला कम से कम हमार तो यार ध्यान तो दिहा। अरे बढ़िया तोहार ध्यान न होई, चला पहले नहाए धोए के कपड़ा उपड़ा बदल ले। वैसे बाबू, केकरे ताईं लड़किया देखे जात बाटे? अरे केकरे बरे चला हो बताओ बढ़िया, पहले चलबे कि सब? ना, फिर हम ना जाबे, हम बताओ केकरे ताईं लड़किया देखे जाता, बताओ तू हिसाब से तैयार हो जाए तो हो जाए यार। हाँ। देखा तो अबे कपड़ा उपड़ा कैसे पहने बाटे, काम पर से आई सब गंदा हो जाए। अरे नवा नवा कपड़ा पहन के चली ना। नवा नवा? अउ का, केकरे ताईं देखा जाता? अरे बताओ। अपने बरे देखे जाता। अपने बरे लड़की देखे जाता है? अउ का? अरे यार गाँव समाज का कही यार बाबू, बताओ जवान लड़का यार, तू रह के तू बुढ़ाई ना बियाह करे जात बाटे। अरे गाँव समाज से परी है कि अपन देखे के है, अपन देखे के है। चुप रहा यार बाबू, हम कहूँ न जाबो, ठीक है? बतावा आदमी का कही यार कि जवान लड़का पड़ा है 25 साल का है, हमार खुदे दाढ़ी बार पाके लग बा यार, हमार देखबे कि तू अपन देखे जात बाटे। अरे तोहरो बियाह हो जाई। अरे बस का नहीं है। के करी हमसे बियाह जब कहीं बुढ़ाए जा बाप बियाह अरे करिहे, होई, होई, चला, जल्दी नहा धो के तैयार हो जा। जा अपन तू बुढ़ाई जा सठिया के भाई, बुढ़वा करे खूब पैसा दिमाग नहीं होई पावत बाटे। कैसा रोहन भाई? का भैया? अरे कुछ मुँह मीठा करबिया कि नहीं? चुप रहा यार, दिमाग हमार ना खराब करे, तो ऐसे हमार खोपड़ी खराब ही है। अरे का भवा? जौन भवा हो, लेकिन हमार दिमाग ना खराब करे, जा चला जा, नहीं भाई दो तीन झापड़ मारब सही हो जाबे, मूड खराब करत है। लड़की कहूँ देखे चले गया है? कहाँ लड़की देखे जाए का यार? अरे यार तोहरे बाबू गाँव में ढिंढोरा पीटे, यहाँ का चले गया है लड़की देखे, बतावत है। का यार तुम लोग को बताए देन का? अरे मोह भैया बताए तबे तो यार चले है यार। पूरा यार एकदम मारा था, ऐसे नाश कर दिया था, इतना दिमाग है, कहाँ कहूँ की इज्जत हमार न रह दे, सब बर्बाद कर देत बाटेन। बतावा का इज्जत हमार रह जाई यार। अरे बाप रे बाप। अरे चला यार, बियाह शादी तो कराइन के पड़ी। चला लड़किन देखे के है यार, चला चली, समझत? अरे यार हमार बहुत दिमाग खराब है, हमार बहुत बियाह गई घरे से एकदम अपन। का बताई? कसो? अबे तैयार नहीं भया का तू? अरे का तैयार हो यार, हमार दिमाग वैसे बाबू खराब ना करा, बताई देत बाटे। बुढ़ाई जान के तू खुदे सटियाना देखत क्या है यार, देखा है पहले। कहूँ ये अपने खातिर बियाह करे जाने कि तोहरे खातिर? ये अपने खातिर ढूंढे बिना का परेशान है। ए, तेरी हम यहाँ सोचे तोहार जौन है। मेरे रोटी में लात मारत है। अरे तोहरे रोटी पे के लात मारत है यार, बुढ़ाई दा तू हमार जिंदगिया बर्बाद करत बाटा। है तोहरो होई बियाह, काहे चिल्लाहट मचाए है? कहाँ होई, कहाँ हमार तू बियाह करउबे बतावा? कहूँ कौनो जगह मुँह देखावे लायक रहबा कि ये कहीं 70 साल के उम्र में बाप बियाह कर देबा, और 25 साल के उम्र में बेटवा के घुरान तोड़े बाटे। अरे होई बियाह, पहले हमार नहीं होई देता है, तो अपने पर हैरान है। चला यार। देख ले। अरे चला यार, केहू देखत नहीं है, समझत है? अरे बाप रे बाप, कहाँ केकरे दुआरे यार अपन हमी मुहना लेके जाब, कहाँ केकरे घरे जाब बतावा? तोहरे घरे जाब तो तोहरे घरे के मनई का कही, तो का इज्जत हमार रह जाई? तू हमार नहीं सुख देखे के खाली है, तो का? अरे बाबू यार, तू यार काहे बुढ़ाई दा हमार इज्जतिया माटी करता है यार, काहे दिमाग खराब करता? देखा यार, तू भैया इनसे संभारा यार, हमार तो इनसे बात करे के मन नहीं, मन देखा का टंगड़ी पकड़ उठा के लेके कुआं फेंक दे, चलो। नहीं यार। बुढ़ाई दा ये। अरे यार, जो इन हमरे रोटी पे लात मारत है, इन हमार नहीं तू उनके मजबूरी नहीं समझता है। अकेल हम सब देखी। ये सब अपन देखे बनावे खान करे। अरे यार, इनके हो जाए, जब तोहारे होई। अरे का हमार होई, घंटा होई? होई गया। ए, अपने ये अपने घंटे उतारे यहाँ, परेशान घंटे है। यहाँ। हमार के सुनो इन खल न है ना। हम इनके देख के ये परेशान है। हाँ, तैयार हो गया है, चला। हाँ, चल, क्या पहले तैयार हुआ तू? हाँ। एका के बोलाए दिया अरे, यार। गाँव के मनई यही सब चलते लड़की देखे यार, तू उनका बाबू के सहेजे रहन, घरे गए रहन, कहन कि चला यार, लड़की देखे जात है। का हो? कहूँ कुछ बचा रहा है देबे? अरे बचा है, सब बचा है, तू काहे तू परेशान है, तू तो और दिमाग खराब करे है। केहू के घरे बे कम होए ना तो उठ के चला जा, कही आवा, बस इतने, इतने उ रख लिया कि हमारी दिमागवा नहीं होत बाबा, नहीं तो उठाए के टंगरिया तोका फेंक देब यार, कौनो निपुर ज्यादा नहीं, तोरे घुटिया चढ़ के कचरी जाऊ तोका। बुढ़ाई जा एकदम हमार दिमाग खराब करके रख दे बाटे। और एक आध दू जने बाकी होए ना तो बतावा, हट जा, तोहती बात कर हमार बेकार है। वाह। चला जात है, हटा। तू जा, चला जा, जा। अरे यार, जा। उनके जना पेट पे लात ना मारा, समझा था? चुप रहा यार, जा तोका जहाँ जाए खोए। चला ठीक है, तो चला जाए फिर। हाँ, चला, अब का करबे? हाँ, उन्हों को बुलावा, का कहते हैं, आवा चली जाए। बुढ़वा के ऊपर दिमाग खराब होइ गवा। बेटवा को बियाह करे के उमर में ससुर अपने आपन ढोली उठावे के चक्कर में पड़ा है। इनके मर जाते तो रहू कह दी तबो ठीक रहता है। का भा रोहन भाई, कजबज, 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 कजबज मचाए यहाँ तू। सुने अरे। तेरा बाबू बियाह करत है। उहे तो यार दिमाग खराब होत बा यार, ऐसे हमार पूरा मथवा ऐसे भन्नात बा, करी तो करी का करी बतावा। हम सब तैयार होके आए कि चलब बरात चलब, चलब बरात चलब, नई नई शादी होती है, ठीक है। अबे यार ते हमारा दिमाग ना खराब कर, ठीक है कि नहीं? इज्जत मराओ, आ फालतू के बात देखे बोले ना, ना, ये इंटवा उठाओ, आ ये खोपड़िया तोहार दे फोड़। अरे भैया, के के खोपड़ी फोड़ गए? हुआँ पूरे गाँव में ढिंढोरा पीटी आइन कि आया बारात, आया बारात, अब बारात हम 10-15 जने और सहेज के आवत है, सब आवत है हमरे पीछे भाई। हम केहू के खोपड़ी ना फोड़ब, बस अपने बाप का खोपड़ी फोड़ब। यह ईंटवा ना, वो इनके दे दे गटइया पे धाई दे, निपुर जे है, आया तेरही खाए, उनका बियाह ना खाए हो गया, उनका तेरही खाए हो गया। अरे भाई, ऐसे ना करे, बाप है, कह ले जा बियाह, ठीक है, 4 दिन की जिंदगी है, वो पूरा शौक उठावा, अरे ठीक है। बाप के नाम पे ससुर कलंक कहाँ बतावा, इतना जवान 25 साल का उम्र हो जाती है, हम रड़ुआ टहरत बाटे, हमार लड़की देखे के उम्र में सब अपने लड़की देखा था, आज चलते ही सारे खोपड़ी फोड़ब, जा हटा भाग जाइए तो भाग सारे, नहीं तो दिमाग खराब करके रख दे बाटेन। यही तो बस यार मारा बोल के यार सब। बजवावत बाटे, हाँ? का है, तोहार दिमाग खराब भा बाटे? तोहार बुद्धि उद्धि कुछ काम करती है कि नहीं करती है, पहले ही बताओ, उतर साइकिल पर से। तोहरे दिमाग खराब भा। नहीं, नहीं, दिमाग खराब भा बाटे। एका फेंका हियाँ। अरे है। तोहार बुद्धि उद्धि कुछ काम करती है, नहीं करती है बाबू, पहले ही बतावा। तोहरे दिमाग खराब भा है। अरे यार, तू खुदे दिमाग खराब है, तोहरे दिमाग बताओ। अरे यार, तू अरे कम से कम एक जाते ही ना। हाँ। ये बेकार रहे, इनके बुद्धि नहीं काम करती है। तोहरे लोग के अक्कल दिमाग बा कुछ कि नहीं है, पहले ही बतावा। बराती चलते ही ना। कहाँ बराती जात बाटे? देखा, बराती जात है, लड़की देखे जात है, हम समझ गए हूँ। हल्ला अरे तू लड़की देखे जात है, बियाह करे जात बाटे, ई बताओ अरे पहले। सब होइ जाई, वही लागे बियाह होइ जाई। वही लगते लड़की देखी, वही लगते बियाह होइ जाई। अरे ससुर दादा, तोहार तो होइ गवा, तोहार सब जने, तू सब जने तो हुआ। अब बताओ, 25 साल की उम्र हमार बीती जाती है, हमार तो कराई नहीं पाता है। अब बताई देते ही तोका, दिमाग होश में करके चल ले, ठीक है? ये तो बेकार है, यहाँ तू ही बेकार, वो हो जाता है का यार? अरे यार, हम सब बराती जात है। तो का कहे चले फिर, चला, चले। कहे आवे, चला चली जाए, तो नहीं गया, का ठीक? सुधरबे कि नहीं? अरे हम सुधारे का, जब का। तू ही बतावा कि का है, ई हुलिया का करे बाटे? का आटे हुलिया करे हैं? बुढ़ाई का सही करे हैं काम करती है, नहीं करती है? तोहरे नहीं काम करती है, देख ले, हो ऐसा, ये खुदे सनक गा। ये खुदे सनक गा है। सनक गा। का भाई सनकावत बाटे। ए जी मंगल भवन अमंगल।